मालिक। का हो? यार, कौन कंकड़ाही माटी दीन बाटे सारे की, इतना खोदत ही खोदात ही नाहीं है। कंकड़ाही माटी है यार, ये तो नरम है, खोदे देखी। पागल है का यार, उल्टा गादाला चलावत है, खोदा है? अरे हाँ यार मालिक, उल्टा गादाला चलावत रहे। तबे हम सोची यार, इतना नरम माटी है, खोदावत नाहीं है। मारे हमार गोड़वा तोड़ डारे रहते, इतना तेज फेंक दे गादाला हमारे गोड़वा पे। का मालिक, का भा? अरे गोड़े पे गादाला फेंक के कहत है का भा? हमका यहीं घेरा घेरवावे के रहा। जाए गाँव मनई हेरी मिले थेन कि ना मिले थेन, ये सब धाने पर लगवाई में चला जात हेन। ये घेरवा ठीक ना, सब गोरू लाले हला देत हेन, पेड़ पौधा लगा रहे कुल खा लेत है। जाए पहले मनई हेर के लेके आई। हाय राम रे। पूरा काम आपे कै लीन, अब कामे से फुर्सत बाटी। चली आराम से पहले बैठ सोई, सारा बड़ा थकाई लाग बा। चलते हैं नहें से कहा, हे भैया उठो, हे भैया, यार हमार घेरा बनवाए के रहा। हमका लागत बा वीआईपी नींद सोवत हैं, इतना बढ़िया हवा पाए हैं। ए कुंभकर्ण उठबे, कुंभकर्ण, हे महिषासुर उठबे। का हो, का हो, का हो? लागत हम सपन देखत ही क्या? इनका सपन अबे लाग बा, एक हाथ दी क्या? No, no, no. किरण? सपन ना होई। किया भाई, तू के है? ये बताओ, खाली है? नहीं भैया, यहाँ पेट भरा बा। यार, पेट भरे के ना पूछे थे, उस खाली है, काम करावे के बा, हमका घेरा बनवावे के बा। अच्छा, इसके खाली क्या कहते हैं? हाँ। हाँ, खाली बाटी। तो चला, हमारा घेरवा बनाई दे। चला, हम आवत है। आवा लइके। का तही मालिक? हाँ, बोला। हमारे एक दिन दिहड़िए केतना देबे? वही जौन चलत बा, 1.5 रुपये। हम ना लेब 1.5 रुपया, हम ना लेब 1.5 रुपया, मैं और दे, हम ना दे 1.5 रुपया। हम ना काम ही ना करब, हम ना लेब 1.5 रुपया, हम जात ही, हम एकदम झक्की नहीं कहबे तो। हम जात ही। नहीं, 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 चल ठीक बा, ठीक बा, दे दे। कितना लेबे? अच्छा। वो जितना चलत बा 400। 400 और कुछ? और कुछ ना लेब हम। हमका 70 वाली लेबे। नहीं, ना पीत हम। चल ठीक बा, आवा। जितना चलत बा उतना लेब ना, हम भाग गया। ठीक बा, आवा। बान्हा हो। बान्हा ते मालिक। हाँ, बान्हा जल्दी से। आज पूरा बेड़ा जल्दी से बनवा दी, गोरू हली। किस हमका बान्हते है? तो इन तो कहे बान्हा। यार, हुआँ गड्ढा खोद के बांस गाड़ के बेड़ा बान्हे कहते, ताकि गोरू न हलाए। हमका बान्हे आई हैं। एकदम झक्की ने है। बान्हत बाटी। हाँ, ले खोदो का। अरे, हम ये खड़क बतावत है बान्हे कि हमका बान्हत है। ढंग से खोदा। उ केस खोदावत नाहीं ने, मटिए कंकड़ही है कि हमार गादलो चोहक नाहीं ने। साला खोदवा सही सही नाहीं ने। अब बन जाए ठीक रहे। मालिक। का हो? यार, कौन कंकड़ही माटी दीन बाटे सारे की, इतना खोदत ही खोदात ही नाहीं ने। कंकड़ही माटी है यार, ये तो नरम है, खोदे देखी। पागल है का यार, उल्टा गादाला चलावत है, खोदा है? अरे हाँ यार मालिक, उल्टा गादाला चलावत रहे। तब हम सोची यार, इतना नरम माटी है, खोदावत नाहीं है। मारे हमार गोड़वा तोड़ डारे रहते, इतना तेज फेंक दे गादाला हमारे गोड़वा पे। का मालिक, का भा? अरे गोड़े पे गादाला फेंक के कहत है का भा? अब चलिए के दवाई कराई हम। ठीक है मालिक, हम ना फेंकब अगली बार से हम। ठीक है, आप एक काम करा, ना फेंकब, ना फेंकब। मालिक, अब का ये अब हम कल करब। चला ठीक बा, कल करा, कल पैसे देब। हाँ, कल देहा पैसे। अरे के, अब चलिए कि हम दवाई कराई। हम जाते हैं। जा, तब हम लिया चला यार, ये लिया चला यार।